कैसे जाई पड़ोसन के यहाँ जवन हो गए? रहइ दे, हम जाबे नहीं करब, का हमार बेइज्जती होए? ओनही बेइज्जती होए, मऊ ना जा, मऊ चलते घरे काम धाम करब आपन। अब पहले चली घर दुआर बटोरी ले आई, बताई जवन हो गई। बतावा, घर दुआर गन्हात बाटे, सब कहीं सुबह सूरज न निकले से पहले दुआर घर साफ सफाई कइ ले। अरे बाप रे, ई बतावा, ई रचियो इनके बूढ़ा हमेशा हमरे पीछे पड़ी रही है। और बतावा, बर्फी कर देखा इतना ये, अब बतावा, ओकर बेटवा मोजा पहिन धरे बा, या गन्हवाई धरे बा, ई कपड़ा धरे बाटे। ये भगवान, ई झोला में का बा? अबीर रंग ना। बतावा, चार दिन फगुआ बीते होई गया, ऐसे कुल धरा रहे, ओके ना बोली ही। अब आए हमरे घरे में एक जूठो गिरा रहे, तो ओके बिना टनटनाए जाई ही। एक जनी देखात नहीं होंगे आँखी। आ बोली रात हमसे झगड़े हुए, हम कुछ जानित नहीं, हम तिनका बताई हम। दिमाग खराब करके एकदम रख दिए हैं जवन हो गई। रचिका भर साफ सफाई घरे दुआरे नाई होई। का? का करत हऊ? देखात नहीं बा का करत है? नहीं, देखात नहीं है। का कहत हऊ, कहा? कहत है, चला सरसों काटे के बा। आग कइ देही। तोहरे रचको समझ में आवत आटे जवन हो गई? हाँ। पड़ोसन कइ गइन बिटिया छकउआ हवई, अब तैयार भए वही जाए बिना। और तोहे कहे रहे, जब बड़की चली गई मटक के सरसई काटे, तो बर्तनवा धोवा माजा, टमाटर धोई दा, तो हम धोब बर्तनवा तो। और के धोई, हम धोई? फैशन में जात कहाँ बाटे बा? फैशने तोहर हमें देखात है। और कुछ देखबू ना? आगे काम तो पाछे फैशन। हाँ, तुम्हारे आगे फैशन पाछे काम। समझू नाई? ये हमरे घरे नाई रिवाज बा। नाई बा त जानी ले, अब इहे रिवाज रही। नाई, ऐसे ना चले हमरे घरे। जब हो तबे हमें, हमार कमवा तोहे ज्यादा दिखाई जाता, हमार फैशनवा। बड़के पतोहिए काहे नाई दे, तूहू देखा करा। उ तो बहुत दिन से हमें तो लागत ओके देखावे डबल चश्मा लगवावे के पड़ी। डबल तो लागे बाटे। नाई, टिबल लगवाई दे, तो कहबू तो और बड़ा करवाई दे। करवाई दे ना। हाँ, ले। कहा थी तू हमरे, अब चली जाओ, अब हम जाब ना पड़ोसन की छकउआ, तोहरे बेइज्जती होए। हाँ, जिन जाओ, हम चली जाबे। चली जाबू। ए मन तेज ही हऊ, अब हम अम्मा हो कह देते हम खाना ना बनाइब ना आज। पहले हरिया आवा, हाथ दिखावा, बर्तन धरब, टमाटर तोड़ जैसे लिया रहे वैसे धरा बा, और तोहू ना आई सुनू। अगर तू ओ बड़का मटक के चली गई खेते में, हम जाई छकऊ में साई, सरसों काटे जाई। अब न तू कहे अम्मा से तू आज टाइम खाना बनाई दे, बता बूढ़ पुरनिया हो, सब कामे का धंधा बा, ते इतना ना कह सकतू। ई बतावा, इतने फैशन पर ही हो, और तू का कोनो काम में बाटू हो? अरे छकउआ में जात है, फैशन बिना फैशन के जाबे, ऐसे जाबे? जाई, जाई के। हम ना बोलाओ छकउआ में केहू के। अपना जाबो ना, और हमें जाने देबू, चार ठा हमरे करे खान हमरे में के आए। पहले घरे के काम निपटाए के तब के घरे जवात है। ई नाई न सज बज के चल दिहु तू छकउआ में घरे तो आ, का तोहार दीदी इहे करे, तोहार मम्मी इहे करे। दीदी मम्मी के ऊपर जिन चढ़ू, समझ लू। अब इतना दिन बोलत ना रहे ना, हम चश्मा उतार ले तोहार। का नहीं ना बोला? अरे, अब कहा था जिन बोले। हाँ, ये फैशन में के चलू है, फैशन में। है। आजकल दुनिया फैशन में दीवाना बा, हम ना रही? नहीं, हमरे घर दीवाना ना चले। हमरे घर पहले काम तो बाद में फैशन। नाही, हम जाब ना सरसों काटे, चाहे जवन हो जाए। तो न जाओ, जिन जा ना, चला ये उतारा कपड़ा या माजे धोवा, खाना बनवा, दुआर घर साफ करा। अब हम जाती हूँ, उस पूछ लेती, तब तुम्हें बतावत है। कैसे? उन्हीं से। का करिहन? देखी थे ना, वो कहीं हमार माई बोलबे, हमार माई गऊ हो, गऊ, तोहर माई, उनकर माई तो बुलबुल साफ खड़ी हऊ, लील ले चाहे ता। है। जैसे तू करस हो, वैसे सुनत हऊ है। ए अम्मा, हम प्रेम से कहते, जा खाना बनेंगे, आवा बड़का जानी सरसों काटे, ना, पहले हमारा इज्जत है। हम तार अम्मा तो हइये, बाकी तहु हमारा इज्जत है। पहले खाना बनाई लिहु, तब जहाँ जाए को जाओ। हम खाना ना बनाई। कैसे ना बनाबो? हम ना बनाई। तो चलो ठीक बा, आज के बाद तू और बड़का जा खेते में खटा, खूब जांगर लगाई लगाई घामे में, और जितना घरे में काम रहे हम कर दी। तू खेते में गई हो तू ना, तोरे इससे बतिये नहीं आवत है। कैसे नहीं आवत? हाँ, बैठे बैठे घर में खात बाटू है, अब बड़का खेतों में खटवाबू, घर में खटवाबू, तो ये ठेंगवा खटब, इतना हमरे जांगर ना गया। काहे दिन गऊ तो खेतवा में खटे। अपने बाप यहाँ परी बन के रहे, तोहरे के यहाँ आई हुए घूर कतवा सब तब आए रहो, भूजी रहो, निकल नहीं रहो है। परी परी जिंदा रहो है। हम जा बस हम कुछ जानी, हम जब तोहरे पहले बेटवा से बताई। जा बता जा, हमें ना डर पड़ी, जा। अरे मारी माई रे, ई बुढ़िया का हमें डर नाई पड़ी बा। हम एक्का ओरी कतौ हम जीत नाई पाइत, हम कहीं भगवान में इतना कमजोर कइ दिया, हम जेसी लड़ी था हम वही से हार जाई था। अब आदमी हमार वैसे ही सोहदा बाटे, अब भाई कहत कहीं जो काट और जौनो इज्जत बनाई बा हमार उहो बिगड़ जाए। लेकिन आज कहा कहे त हम खटब ना काम, अगर खटवावे खोज ले चल कतौ परदेस रहा, वहीं भाई हम कुछ करब खाब और ये हमें नैहरे पहुँचाए दो, हम रहब नहीं है। ई बुढ़िया के झंझट से दूर हो जाई। अब हमरा समझ ना आवत, दुकान बंद करी। हे हो, अरे, हम कहत है कि इतना कैसे तो सजी है? जा छेकउआ में, पड़ोसन के लड़की छेकउआ है। तोका कुल रोज नेवते मिल जाता है और खेते काम करे में समझ ना होती तुम्हारी। अब इतना बनाए है तो हमें नेवता तो मिलबे करे। अब तू सब कतौ बनाए ना है भाई, अब तोहे से के पूछे वाला बा? अरे तो तुही मेहरारू हो घरे में, जवन तुही चारों ओर बनाए हो। हाँ, तो हम बनाए है, हमका सब पूछत हैं तो हम जाइत है। अब वैसे तोहे पूछत हैं, तोहे के लिए चले, लेकिन तोहे पूछबे नहीं करे। अच्छा, काहे तोहे सब पूछत हैं? अब भाई, उतना हमार नाम बा, उतना हमार चर्चा बा दुनिया में, सब चला पूछत है। घर दुआर जिंदगी भर हमार पैदाइश रहाइश ये है, हमें के पूछता ही ना बटे। चार दिन मेहरारू आए, पता लाग, ओ पूछत हन, ओ पूछत हन। अरे, हमें सब पूछत हन, हम जात है, जब तोहे ना के पूछत हन, फालतू चलबा के दुआरे तो अच्छा ना लागे ना। अरे, कुछ समझ ना आवत है, खेती काम तो पड़ा बाटे। ए, मूड़ जिन खजुआवा, हम कहत रहे कि अपने माई के समझाई लेता ना, अच्छा कर रहा है। का हमारा बिगड़ी का तो है? बिगड़ी है, तबे कहत है। अब बतावा, बड़का सवेरे चली गई सरसों काटे, अउ घरे में हम टमाटर तोड़ के लियाई धई दे है, बर्तन माजे के रात थोड़ से हमके माज ने आऊ, खाना बनाई ने आऊ, हम जाब छेकउआ में। अब भैया हम तैयार होके निकलत है, देखत है बर्तन धरा बा, टमाटर धरा बा, आए ई कुल हम काम करब? केसी के हाथ में माज जाओ बर्तनवा? अरे तोहरे माई से। दिमाग ठंडा हो गया है। अपने यहीं चाहे घरे घूमते घूमो, घूम। तो एक ही दिन के रहा ना, रोज रोज थोड़ो का घरे मांजत हैं। जिंदगी भर बने खियास तब, अब वो माजे बताओ। अरे जिंदगी भर तोहे बने खियन, हम तो आए भाई 4-6 महीना बा, हमें अरे कहाँ खिया है? का भाई? तो हाँ बैठ, बताए, नहीं, बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, भैया, तोहाँ का बताए? गए सवेरे हम कहे, हम कहा नहीं चलते गंदा जो है, वो ससैया काट लेते हैं। कहते नहीं, अब बात रखा पहले मान लिया। अब पहले यही काम कर लिया। बहुत बर्तन उठा मारे हो तुम। अब साज बज के तैयार अबे, ऐसा भाई इसमें नहीं। अब बताओ इनके हम कामे कर हो, कहिए तू बड़की नहीं कहा तू, बड़की का बोली तो मार के ई नहीं, हम इनका नौकरानी दिखाई, हम चली काम करी, वो का करी हैं? ये तो कुछ तोका समझ ना आवता, हमें कुछ मालूम होए कि ना होए। अब तो बुढ़ा के लज लज ना, गोजी लेके ना चलत है कि ना माज पाई, इतना तो कह सकत ही काहे घरे माजे? का? काहे ना कही? सब तैयार होगी, बताओ भाई, कहाँ जा भाई? अब तोहे का बताई? अब जाए लगी तब मिली तो से। हे माई। सोच ले, राजा के पता ही नहीं है। मुसहरा बन बात ई ऐसे होत रहे तो बहुत गड़बड़ी हुई जाए, भेज के जाए ना रे। रे निकोली नाई रही, परी रही ना, अरे परी नाई रही तो तब देख ला, बिसेरी तोरे आगे बोले थे, करिया बोली जी, हम चश्मा उतार लिए बिनकर। तो हम बताओ, मारा हम फूट फूट वहाँ। नहीं, मारा जी, कैसा बिसेरो थे, ऐसे, ऐसे रही जैसे हमसे बात कपड़े वाला तू मार दे, मार दे, मार दे, मार के दिखाई तनी, तनी मार के दिखाई दे। वहाँ चिल्लाबू कुल जन अरे, इतना हमार नाम, इतना औकात बना, बैठे बैठे हम हटा दिए। हम जात है इधर। हे बूढ़ा, कैसे जाबू? हम ठेल ठाल देबी हम। जो मैं तो। अरे, हम जात है इधर। कैसे जाई? कैसे? कहाँ से महाराज हाथ छुआ दे, बस हम हाथ तोड़वा दे। जो तो मैं। कहाँ जाबू? कहाँ जाबू? चला चुप मार के सरसों काटा। हम ना काटा। अपने माई के ना देखबा जवन हो गई। कहो, कहो कि इन है। बता दे माई को चढ़ू मत। ऐसे चढ़ता कहीं नहीं हमार। अगर हमें कहीं एक कहीं चाट कहा भाई। बिया के जाओ साथ खेला ले रहो, कहू पति भगवान है। पति भगवान है, पति परमेश्वर है, हैं तो। हैं तो एको मानो तो एको नहीं। कऊ मानी? तो सब हमें चलाते से दबाए रहे, हम दबाए रहा भाई। तू चली जा नैहरे। हम नैहरे ना जाब। और जौन तोहार औकात होई, हाँ, अपन दिखाऊ। नैहरे जाई के हबई करबा, नैहरे जा, भौजी संगे जाबा, घुसुर घुसुर बतियाबा, तब तहार सब हाँ, हम भौजी में रह ले। तो का कैसे रह लेबा भौजी के लगे? कैसे रह लेबा हो? चलो तो। इतना दिन बहुत रहा, अब रहा भौजी के लगा। चलो तो। कहाँ आई ठाई मार। बदमाशी इतने करबे? इसको ना ठिकाना तो का बात ना। तोहर लाख ठिकाना बाटे। अब मेहरारू बा कहता हम भौजी से बतियाई रह लेबे, रह लेबा तू भौजी के लगे। अब का तोर जैसे जेकर चचड़ी मेहरारू मिल जाए ना, वो घर विनाश हो जाए। ई नहीं, कैसे विनाश हो? ई दोनों जनी बांट के काम दे ना, दोनों जनी करब। तो माई वो कहीं जांगर चोराई भाग जैसे खेते में। तो कहिए माई से अपने कमवा। वो जांगर चोराई भाग गई। थोड़ा बंद हो गया वहाँ। जब वो जांगर चोराई भाग गई, हमें गाँव में अब इनवाइट बाटे, अब हमका जाए जरूरी बा ना। अब माई देना जन तू यहीं बैठी हो, समझू? तू वो तोहर माई जा देख ले भाई। जा ठीक बा, चली जाओ नैहरे, आओ जी नहीं है। आई। ठीक बा। जाबे नहीं करब। ठीक बा, अगर ठीक बा। नैहरे जा 50,000 महीना तो हम जाब। ठीक बा, तई जहाँ मन तहाँ रहो, अब तो माई के हिस्सा खाना जी मनाए, ना हमारा हिस्सा खाना मनाए। बस ना, हम जाती मगो, ये पड़ जा, खूब मस्त रहा वहीं। हम तो एक और एक नहीं रहो, हमार कैंसिल ही हो जाए जा। ये ना बहुत हरामी बा, ये कुछ झगड़ा लड़ावत है, ये सही मर जात है ना, जीव के हमरे कबास हट जात है। अब बताओ, वो चली गई सरसी काटी माई मार, और ए बूढ़ा बड़की बनत ही ने, ओके हमें कच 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 करी, ओके करबे नहीं करी ही। अब बताओ, चली घर दुआर साफ सफाई करी, अब हमार छकाऊ हम जा कैंसिल हो गया। अब का बताई, ये पता नहीं आदमी यहाँ हमार कभी कहीं हमार नहीं सुनते रहो। दुनिया के भतार है ना, मेहरारू को सुनत है ना, ये तो सुनबे नहीं करते। ये तो मिला पुराने जमाने वाले रह गए। कहते पहले महतारी सुनो तब तोर सुनो। हे भगवान, अब नहीं, अब नहीं, धमकी दे दे ना, अब का बताई। अब चलते कपड़ा उपड़ा उतार देबे, अब बर्तन